अनमोलवा? हाँ दादा। अरे, यही का करत है? कब से ढूंढत है? पानी पियत है। हाँ? पानी पियत है। अरे, तो 1 घंटा पानी पियत है, ढूंढत है तोका हम। तो भाई, का है? अब भाई, का है? तब का? एक काम कर। का? जाए के जंगले में जाए के अपने वहीं, जाए के बाजी में देख, देख के वह कौनो लकड़ी उकड़ी है, बहुत लकड़ी है। हाँ, देख कौनो लकड़ी उकड़ी है, कुदारी के बेंट बनवा बिदा। इतनी मोट मिले ना, टेंगारी ले जाओ, काट के तुरंत लेके आओ तो, जल्दी से लेके आओ। हाँ, लेके आई, ओकरे के यहाँ लेके जाई, पकौड़ी लोहार के यहाँ तो। जल्दी कर, परसे टाइम ना लगे। हमरे ननदी के भैया हमके लइ चला बाजार, हमरी टूटल पायलिया राजा देबा जोड़वाए, हमरे मनवा के सरधा राजा देबा तू पूरा। अबहीं सारे कब से भेजे है, अबहीं देखा, जहाँ जाई ने, वहीं जाम होइ जाई। अरे, बगिया में लकड़ी ना बा हो। हाँ? एको लकड़ी ना, बगिया का लकड़ी बाटे। बात सार तेरे तमाम है भाई, कहिए देखे हैं हाँ, नहीं। लकड़ी बा। अच्छा, ऐसा काम करने, ऐसा काम कर, अब तो लइ गए उन्होंने काट के, हम जाते ही पकौड़िया लोहारे के यहाँ। जा। हैं? जाते देखी वो लकड़ी उकड़ी को रखे हुए, तो जाके कह देती कुदारी बेंट लगा के आवत है, घरे रहे, भैंसी कोयर पानी डाल। हाँ। अब हम तुरंत आए, कहीं जाए मत भाई, तू लाठी लाठी यार, तोहर हम गाड़ लाल कइसे बचवा, जान ले, बहुत तू बड़बड़ हो गया। हाँ। अरे राम रे, पता नहीं मिली कि ना घर, तो सरवा आए तो गए, कौनो बात ना। घर आती है, हमें लागत बा। हाँ, ये तो है। का दादी? हाँ भैया। अरे बाटू ठीक? हाँ, ठीक है। अरे हम कहे दादी, पकौड़ी लोहार के घर ये है? हाँ, हाँ। वो तोहार का है? हमार लड़का है। तोहार लड़का है? हाँ। कहो दादी, अबहीं इतने तू बुढ़ाई गए हो, तोहार लड़का अबहीं जवान है, तो कैसे तोहार लड़का हो गई? अरे, हमरे 80 साल के बाद लड़का भया। अरे मोरी माई, अरे दादी, ऐसन बात है? हाँ। कहाँ बा ऊ? अरे, वहीं बा, वहीं कतौ होई। तनी बुलाई दे तू, हमें काम रहा, तनी हम कुदारी बेंट लवाए बिदा है। अरे भैया, बेटवा गढ़त गढ़त ममा नाचे लागत है। नाचे लागत है? हाँ। अरे का? बड़ा उत्पाती है। अरे दादी, उ नाचे, कहा लड़कवा चाहे बजावे, हाँ। हमसे उसे मतलब ना है। अच्छा। हमें देखा, कुदारी के बेंट हमें गढ़वावे के बा, और हमें बताए दे कहाँ बा, हम जाई तनी मिल लेई, देखी लकड़ी उकड़ी रखे बा। ए भैया, अरे ममुआ ही कतौ नाचत कूदत होई, ओकर उहे काम है। कहाँ होई? ई पछोर छोर होई कतौ। पछोरवा? हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। कुल चीज बनावत है? हाँ, कुल चीज बनावत। का का बनावत है? अरे पलंग, तख्ता, कुदारी के बेंट, डंडा, गोदी कुल बनावत है। अच्छा, कुल कारीगर हो? हाँ। तो जाई ही पिछोरवा मिल जाए लागत में। हाँ, हाँ, पिछोरवा। चली देखी तनी तो। चला, अच्छा ठीक, बताई देखी ही पिछोरवा तो ना आइबे। मरत रहे दुनिया यही पे मिलत तोहरा अटकाता। अरे भैया, पकौड़ी लोहार तू ही है? हाँ दादा, हम ही है पकौड़ी लोहार। ओहो भाई, तो ई बात तो सही है। तोहार माई कहत रही, ममुआ कुदरिया के बेटवा गढ़त गढ़त नाचे लागत है। उ फैशन है दादा, ऐसे ऐसे। हाँ, वह हम देखत है कि अरे हमरी माई, माई तो भैया नचनियो है। हम कहे बचई, एक बात बतावा। हाँ। सही सही बताया। पूछा दादा। आपन कसम खाई के, अपने लुल्ली प हाथ रख के। हाँ। हमेशा रख लेते हाथ पे। हमेशा ना बचवा। हाँ। टाइम टाइम से खोल देवा करा, नहीं तो मुसीबत में गड़बड़ा जाई। हाँ, अच्छा ये बतावा। हाँ दादा। तोसे देखा हम प्यार से पूछत हई। पूछा। हमार लकड़िया, तू हमरे जंगलवा में से लकड़िया हमार तू काटा है कि तोहार मेहररुआ काटे, तोहार माई काटे है? कहो राजू। हाँ। ये तो हम अपने जंगलवा में से काटे हैं। अपने जंगलवा में से? और का? तोहरा जंगल बा? और का, घना जंगल बा हमार। अरे यार, तो हमें लागत है कि तो हमरे जंगल में रहा। तो राजू, इतना कौन निशानी है तो तोरे मतलब हुए? अरे निशानी का हो, ढैचवा देख के बता दे, अच्छा ही बतावा। हाँ। चला सही करा, हम गुस्सा ना है, तोसे हमें काम हो। हाँ, और का? अगर तोहरी जगह दूसर के होत ना, हम पेड़ पे मर गई, इतना जान ले है। हम बहुत खराब आदमी हैं। तू देखे में लागत है खराब राजू। हाँ, कहा तो है ही ना, हम चाप लेकिन हम तोरे में से ना ले हैं, हमार जंगल में से, हम अपन जंगल से खुदे काटी थे लकड़ी। अच्छा। हाँ। हम कहे अगर हमरे अथवा जंगल में से होत ना, हाँ। तो मतलब हम पहचानत हई, लेकिन तोहरे बाती पे हम विश्वास करत हई। थोड़ा ही बताओ, कौने काम से आए हैं? अरे हम यार काम से ही आई ने। हाँ। भैया, हाँ। नाम है हरिन तो बताई। चली? हाँ। अरे यार, आवा राजू अगवारे। ए भैया, अगवारे आवा तो बताई तो। अगवारे? हाँ। पछवारे बात ना हो। पछवारे जाबा, पछवार गंदा हो। ए भैया, अगवारे। अरे मेरी माई, ई का है रे? अरे फिसल गए। भाई है, का है यार? फिसल गए राजू। फिसल गए? फिसल गए अरे, चचा। हम कहे यार, फिसल गए। हम कहे, एक बात बताओ। हाँ। तोर माई कहे का 80 साल बाद पैदा भए है? हाँ, हम 80 साल बाद पैदा भए हैं। 80 साल बाद? हाँ। अरे यार, मेहरारू के तुम्हारा 50 साल में लड़कियाँ बंद हो जाते। अब तोरे माई 80 साल बाद तो पैदा भए। हम 80 साल में, अरे बहुत एकलौता है, मन्नत के मांगा है हम। का? हम मन्नत के मांगा ही, माई हमार मन्नत मांगे रही, तब देख हम पैदा भए हैं। हो, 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 हो। तुहे का लागत है? तो इतना वैसे ही का? तब तो इतना तो हट्टा कट्टा, इतना हैंडसम बढ़बई के रे। सुपरस्टार लागे। अरे एकदम सुपरस्टार का तो एकदम जान ले कि रजनीकांत फेल।